भौजी, ए भौजी, अरे आउ तो तनिका 2 मिनट बैठ के बतुआवा जात। का करती है, झूठे परेशान रहत हो, जब देखो तब कमवे में, कमवे में। का हुआ हो बिचल्लू, आइ गयो? अरे बहुत काम बा, देखत हो वही कपड़ा उपड़ा नाई धोए ही, धोए बा, वह नाई बा, जब आइ बैठ जाब तो बप्पा आज देख लिहैं, कहिहैं कपड़ा उपड़ा नाई धोए, तो सब देखो बैठ के बतुआत बा। अरे काका गा हैं खेते में काम करे, कहाँ यही लागे आवा जात है? आओ बतुआवा जाए, अब धोए लिहो भाई, बहुत टाइम बाटे, काहे परेशान है उतना? तुहे बतुआए खातिर तो हम घर से झूठ बोल के आयन कौनो मेर। अरे नाई रुक जाओ, धोए ली बस 10 मिनट लागी, बस होइगा, आई थे, रुक जाओ। अरे भौजी, आउतिउ जल्दी, अब आई गई तो तुमसे बतुआए बिना रहाइस नाई, कम से कम आओ तो चेहरवा नहीं दिखाई दो हमें। दिल जाने जिगर मैंने तुम्हें प्यार किया है, प्यार किया है बाबा, प्यार किया है। बिचल्लुआ, का करत है सारे? रुक जाओ, आज तो हम कई दिन से तारित, आज तो मौके से मिल गया हो, अब तो तुम्हें ऐसा में हम रगड़ दियब ना कि भौजी का सपना तो भुलाई जाबो। अरे, अरे, हम तो तुही से मिला आए हैं काका, काका, हम तुही मिला आए हैं तुही से। मने ससुर नहीं का कई दिन से हम तुहे तारत रहन, आज तुहे रंगे हाथों हम पकड़ ले गए हैं। मने ससुर नहीं का लड़िका हमार बम्बई का चला गए बाटे, जब से वो बम्बई गा है, तब से हम तुहे देखे थे कि तू आए का दिन भर में 4 घंटा तो तू यहीं बितावत हो तू। आज तो हम तुहे पुलिस के हवाले कई के रहब। अरे नाई काका, काका, माफ कर दो काका, गलती हो गया काका, दोबारा ऐसन गलती ना हो, अब हम देखाब नाई काका, माफ कर दो, माफ कर दो काका। मने सारे तोरे कतना टाइम रहत है रे कि 4 घंटा रोज हमरे घरा ते बितावत ही आए के। रुक जा, तोहरे घरहू के मनइन का आज हम बुलाए के पूछित बा का करत है। का भा बप्पा? कुछ नाई भा बप्पा, तू अंदर जा पहले, तो जाओ अंदर, चलो। आज के बाद जो ऐसे बतुआत देख लें तो तोहरहू घर से हम बुलाई, पंचायत ही बैठाई, एका जान लियो, कान खोल के सुन लियो। अरे भुइलोटन भैया, काहे बिचल्लू के डांटे हो, कवन गलती कइ देहेन है? अरे काका, कहा तो कवन गलती? मने सार जब से हमरे गए बम्बई कमाए लड़कवा, तब से ई आए का 4 घंटा ओकरे मेहरारू से पता नहीं का खुसुर फुसुर, खुसुर फुसुर, रोज दिना भर आए के यहीं बैठा रहत हो काका। कहो भैया बिचल्लू, मने यह कुल रहि ग रहा हो? अरे हम तो जानत हैं कि तब पढ़ाई लिखाई वाला लड़िका हुआ, तहूँ यह कुल मा, यही कुल मा दिमाग आपन खर्च करत ही का बिचल्लुआ? अरे ना, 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 नाई काका, वैसे थोड़े बतुआए रहन, रोज, रोज नाई आए थे काका, ये, का बताई हम। बिचल्लू, यस है, तुम्हें बतावे के तनिको आवश्यकता नाई है, पता चलत बा तोहरे बोली भाषा से, ठीक है ना? और सुधर जाओ ना, ये जूता निकाल के जब पड़े लागे ऊपर ना, तब कुल लबेरिया पिछवाड़े कहीं निकल जाए, जानो? काका, हम तो पुलिस बुलाई बा, का पुलिस बुला के हवाले कर दी, जाए थाने में, तब एकर पता चली कुछ। अरे ना, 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 काका, माफ कर दो, पुलिस वुलिस ना बुलाओ काका, दोबारा हम देखाए नहीं परब काका, गोड़ धरे बा, माफ कर दो। यस है भुइलोटन, जाए दो, पुलिस वुलिस ना बुलाओ, एक दाई वार्निंग दे दो, दोबारा जो ये गलती किहिन कब ऐसन, तब ना हमहू लइके थाने साथे चलब, ना बंद करवाए खमाई।